और बताओ हमार फूल माला, कैसे हयू? कसम से तुहसे मिले बिना तो हम एकदम से तरस ही जाए परत है, और हम का बताई अब। भुइलोचन, हमहू तुहें बहुत याद करित है, ई ना सोचो कि तुही खाली याद करत हो। ऐसन जगह ही हमार बियाह कइ दिहिन कि दारू बाजे से कि हमार तो जिंदगी चौपट होइ गए। और दारू पी के आई, हमें मारी गरियाई रोज। हमें बहुत याद तोहार आवत है। कुछ करतो कि हमरे साथे रहतो तो ठीक रहत। केतना नीक रहा उ दिन जब बियाह नाई भय रहा, मिला जात रहा आराम से दोनों जने, कौनो टेंशन नाई रहा। लेकिन अब तो एकदम से जिंदगी चौपट होइ गए लागत है। भुइलोचन, घरा का बताए का आयो, मेहरारू कहूँ आए ना जाए खेतवा में अब्बे। अरे फूल माला, जौने चुरैली के नाव ले लिहू कि मूड एकदम से डिस्टर्ब कइ दिहू तू। अच्छा खासा मूड रहा, एकदम खराब कइ के धइ दिहू तू। कौनो मेर से तो झूठ बोल के खेत रखावे के बहाने आयन है तुमसे मिले। एकदम से मन छटपटात रहा कि कितना जल्दी फूल माला से अपने मिल ली हम। और जब हमरे साथे रहा करो तो वो चुरैली के नाव बिल्कुल न लिया करो। अच्छा ठीक है भुइलोचन, नाई लेब, लेकिन मना हमरो छटपटात है। चलतो दोनों जने भाग चलित कौनो मेर, तो बहुत नीक रहा। वो पियक्कड़वा से हमार छुटैया होइ जात। फूल माला, कसम से हमहू तुहें बहुत चाहित है, और तुहें खातिर तो हम शीश महल बनवावे जाइत बाटे। तू हिलो तनिको ना, हम एकदम से प्लानिंग कइ लिहे ही, व्यवस्था कइ लिहे ही, लड़िका मेहरारू हम गिरव धइ दियब, और ओकरे बाद दोनों जने निकर चला जाई। हमहू सोचित बस चुरैलिया से कवन मेर हमार पीछा छूट जाए तो बहुत नीक रहा, बहुतै नीक रहा। ओकर मुँह हम देखा नाई चाहित, लेकिन अब मजबूरी में देखे के परत है हमार। तोहरे चेहरवा हमरे दिनों रतिया घूमत है अगवा, फूल माला। शीश महल बनवइबो दहिजरू पूत, रुक जा, हम तोहार ही कबर खनवाए देत है, कबर। अरे, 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 मंथैला, तू कब आई गो मंथैला? दहिजरू पूत, तू ये साँड़ रखावे आवत हो, ये साँड़वा हुए? हाँ, हमसे झूठ बोल के आवत हो, हियाँ खेतवा में साँड़ रखावे। रुक जा, हम तुहें बताइत है, भैया के बोला के लेके आ है अपने। अरे नाई, नाई, मंथैला, तनिका उनके मुड़वा पिरात रहा, वो दबावे लाग रहन तनिका के। हाँ जिज्जी, मुड़वा पिरात रहा हमार, हम कहन दबाए दियो। चुप रही, एको शब्द बोले भर नाई, तोहार गटैया हम दबाए दियब। कई दिन से हम ताड़त रहन तोहे, लेकिन आज तुम मिल गए, आज तोहार हम किचकिल काढ़ लेत है, रुक जाओ। भैया तनिका ना दबाए के मारे उन्हें कि अब जीवन में सोचे नाई होइहैं कब्बो ये। रुक जाओ दीदी, आज हम भुइलोटन के भुई में लोटाए दीत है, रुक जाओ। आज इनके आशिकी सारा हम निकार दीत है। हे भैया, हे भैया, ना मारो भैया, गलती होइ गई भैया, ना मारो भैया, ना हमार हाथ गोड़ टूट जाए भैया। अरे राम हो, करेहिया टूट गए दादा हो दादा, अरे राम हो। और मारो भैया का, और मारो, जब तक हाथ गोड़ टूट नहीं जाए, तब तक एका मारते रहो। फिर ऐसन गलती करबे भुइलोटना, बोल जल्दी बोल, ऐसन गलती दोबारा करबे? ए भैया, माफ कइ दो भैया, अब ऐसन गलती नाई करब भैया, माफ कइ दो, ना मारो भैया, अब गलती होइ गई हमसे। तू का खड़े होके देखत है टकाटक, भाग जो नहीं, तोहरे घर में पहुंची थे, रुक जाओ, तुहूँ हम बताई थे अब्बे। हे जिज्जी, हमरे बप्पा से ना कुछ कहियो, हम जाए बा जिज्जी, हमसे गलती होइ गई, हम दोबारा ऐसन गलती नाई करब। लड़िका मेहरारू तो अपन गिरवी धरबो, हाँ, गिरवी धरबो। चुरैल होई हमार, चुरैल। चलो घरे, आज देखो चुरैलिया तोहार कवन दशा करत है आज, चलो तू। अरे गलती होइ गई फूल कुमारी, माफ कइ दियो हम्मे। अरे भैया भुइलोटन, ये का होइ गो भैया? तोहार मुँहा उहाँ के फोड़ दिहिस हो? सड़वा तो नाई मार दिहिस भैया? मंथैला, का होइ गे बच्ची? अरे काका, का बताई, हम घर से कहीं जाइत बा, खेत रखावे, साँड़ रखावे जाइत बा, और हियाँ एक गुलछर्रा उड़ावत रहे। देखना, फूल माला के लइके हियाँ बैठ के गबर गबर छाँटे रहे उनके साथे। हमें चुरैलिया उरैलिया कहत रहे। वन्हे लइके भागे वागे कहत रहे। कई दिन से सुने रहन कि यह करत है, लेकिन आज रंगे हाथों पकड़ लिहन, भैया के अपने लइके आए रहन, थुराए दिहन उन्हें करेरे, बस उनके समझ में आई गए। कहो भैया भुइलोटन, अरे मने लड़िका बच्चा वाला होइगा हौ, उमर दराज होइगा हौ, यह कुल रहि ग रहा भैया, इतना घिनौना हरकत तू करे लाग्यो। अरे काका, गलती होइ गई, हम माफी मांगित बाबू, का बताई काका। लेकिन ये सब गलत चीज हुए भुइलोटन, ये सब करबो तो इससे दुर्दशा बना रही है, का जाने रहो, मुँह फोरा जाई इससे तोहार सब।